का बा छोटकऊ? बहुत लाली ओली लगाए यहाँ। देखा छोटकऊ, मजाक जिन करा करा। ये ए भैया। हाँ। एक बर्फी खा लेन का है, मैं कहूँ, मैं चार ठी रही हमरे भौजी के में। ओमे चार ठी रही, ओके बाँही लंबी रही, एके छोट करवाए यहाँ। अब हमरे दुआरे ना कौआ दो तीन दिन से बोलत बा, अगर हमरे मामी हरे यहाँ बिदाई देंगे तो का दे देबे ना लाइके। वाह, कचलुआ खियाया, ठीक है। अरे तू टेंशन जिन ले, भाग जा रही है, कचलू खावे के। एक तो एको गहकी ना आवत है। का भा बुआ, केस तू चली आऊ? ए बिट्टी, हमका ना बिस्कुट दइ द्या। बिस्कुट? हाँ, हमरे घरे नात बात आए हैं। हमरे भौजी ऐसे सनकारिन कहिन, जा बिट्टी बिस्कुट लेत आवा। अबे तो है ढेर पैसा, लेकिन उधार है। लावा। पैसवा कब देबू, पहले बतावा। पैसवा ना बाद में दइ देबै, हमरे भौजी कहिन सबेरवा दइ देबै। अच्छा, एक पैसवा लावा, हमका दे पहले। एक? एक पैसा बिट्टी ना लेके आई ही। बिस्किट दे फिर तू। बिना पैसा के हम ना देबै। काहे छोड़ लेत कि अब बेइज्जती होए, हमरे घरे नात बात आए हैं ना। तो हम का करी, तोका उधार लेके हो तो हमरे दुकनिया पे हमेशा आवत हूँ। अब हमरे दुआरे ना कौआ दो तीन दिन से बोलत बा, अगर हमरे मामी हरे यहाँ बिदाई देंगे तो का दे देबै ना लाइके। नाही, हमका तुरंते चाही। और तू इतने गाँव गाँव बयाना तू ही ली रहत हू, और जौन इतना गुटको लेके हमरे दुकाने से, ओकर पैसवा कब देबू? ए बिट्टी, हुआँ भैया रे ना मैच खेलत रहन, वही कहेन है कि बिट्टी हमका जौन अटे जा गुटका लेत आवा, खड़ी रहे, एक आध रुपया दे देथिन ना खाई क्या? वो काहे खड़ी रहत हू तू? और एक आध रुपया बिना तू हियाँ आवत हू फ्री में गुटका ले जाए? नाही, हमका खाए बरे देथिन ना, पैसो तो है, जब भैया रे देंगे दे देबै। भैया रे अभी तक पैसवा ना दीना है। ना दे, का दे होतन तब खाए ले। हाँ, तो अब तोका ना दे फ्री में, तू फ्री में ले जा, ले जा खियावत ही आई बिना तू इनसे मंगावत है। अब दे दे बिस्कुटवा, हम जाई नहीं, हमरे घरे नात बात बैठे, बेइज्जती होई। होए दे बेइज्जती, जाए कतौ और से खरीदा। और तू कितना तेज से बोला, तू हमार कानवा फाट गया है, कह दी का निकाव खाए के तोरे माई पैदा करे हैं तोका। ए, तरे जिन बोला, समझुक नहीं। आराम से बोलत ही, जब तू अल्लात ही, तो हम अल्लात ही। हम ना अल्लात ही, अल्लात तू हिन बाटू। बिस्कुटवा देबू कि ना देबू? हम ना देबै। हमार पैसा संझा तक पहुँचा दियो, नहीं हम सुबेरे हम आगे पहुँच जाब। आज से ना तोरे दुकानी पे आउब ना, वही रास्ता में खड़ी रहब, जितना गाहकी अइहें सब लौटा देबै। कैसे ना आउब? पहले हमार पैसा लेके जाऊ। हाँ, जा, जब पैसा होए तब देबै। हम बता देते, अगर संझा तक पैसा ना पहुँचउबू ना, हम सुबेरे में आगे पहुँच जाब। का हो बिटिया? बाबू, जात ही गाँव में। का करे? हाँ? भौजी के ब्लाउज दे सिए क्या? ठीक है, जा बिटिया, लेकिन तई पतोहिया अकेले काम धाम करता है, ओकरे सटवा करा उरा लेवा करा। जा बाबू, ई सब हमसे न होए भाई, जानता है कि नहीं, का निका तू। दुइ दिन का है अपने घरे त हुआँ तो करी थे। अरे करत हो बिटिया, ठीक है, लेकिन का सोचे हमार पतोहिया, कहे कि दिन में घूमत रहत ही, काम धाम तई करा लेवा करा, घर तो आसान होइ जाए ना। का करी, कड़ौले से मुँह खुलाए रहथिन, अच्छा से बोलतिन बतलातिन, हइये ना, हमार मन नाही लागत। हम जाते ही बाबू। ठीक है बिटिया, तू जा, जल्दी लौट के आओ। हाँ, जल्दी आओ। ए कहाँ जात बाटी? खा लिहिन एक खोरिया कचालू, छुछुआई जून होई गए इनके। बस उठिन कि बस रेंगाइन के इनका लागत। ए बाबू। का भा? कहाँ गई सुपंखा? अरे, जब देखा तब वही झाड़ के परी रहा तू, तू जाए का पे काम बूत नहीं देख तू? काम त करत ही। का काम करती जा, ये देखत तो है सुबेरे बाल्टी लेके हियाँ हुआँ घूमत जा। पनिया न लाउब? हाँ, पनिया लेके वो जा, खनवा न बनबू फिर? खनवा बनता है। और कहे खेतवा चली जाती, मटरिये रच के रखाई देती। अरे गए तो वही मुँह जाए के जन वहीं देख ले। का जाए, एक ही पुटकी केस ले रही। अरे झोरम कोनो सामान उमान ले होए और जाए लेके छिमियो उमी के जन तोड़ी खनवा न बनवे खातिर। कुछ नहीं करती, बस उनका रेंगाइन का लागत है कि हो की। अरे कहत ही बाबू जा देखी आवा मटरिया। अरे गए तो वहाँ देखे तो हुई। का जनी देखे कि ना देखे, जा नहीं सुग्गा सब कटहुल डावत ही हैं। ठीक है, जा टाइम देख लेते हैं, लेकिन कइया हमार बिटिया चली जाए, देखिन चली जावे। बड़ी बिटिया तो है लायक बाटे। कि हमरे बिटिया है, वही पीछे सब केहू हाथ धोए पड़ जात हिन। जे जनी है, कुछ जनी काम बूट के, कुछ जनी है नहीं, दिन भर हमरे बिटिया के पीछे पड़ी रहत गई है। जाए देख ली खेतवा में। ए दर्जी भैया। का बा? हाँ, हमार सी देबे का? हाँ, सी देबे तो है, का है? मतलब हमार ना बा, हमरे भौजी के ब्लाउज आ, तो जाई भौजी के लिया आई, नाप लेबे। नाही, नाप से नहीं बनाई, कपड़ा के नाप लावा, कपड़ा का। ए, कौन दर्जी है, बिना नापे सी देत है? कपड़ा के नाप रहे, वही नाप के सी देब हम। अच्छा, ब्लाउजवा एमे लाए ही एक ही। हाँ, लाए, आज का रोज में चाही? ए भैया, संझुआ तक दे दे, हाँ। संझा तक ना मिले, 3 दिन में मिले, 3 दिन। नाही मोर भैया, गाँव घरे के मनई है, इस तरह जिन करा, जानता है, इमरजेंसी हमरे भौजी नेवता पाए हैं, खाउक न पाई हैं, लपलपात रहेन कब्बई से। लगन चलती है का, हम खाली बैठा है तोरे बरे का? लगन का हुआ, बियाह करे जाता है का लगन में? काम ले आई ढेर, ढेर कपड़ा सिए का है हमरे लगे। बियाह करे नहीं जाता ही। उनका सबको भैया तनिक लेट कइ देना। तो जल्दी कइ दी। अब जानता है, मेहरारू के नेवता ज्यादा खात हिन ना। अब भौजी के जीभ हमरे मानत नान, 5 हाथ एक बाटे। हाँ, तो कै रोज में सी दी? संझुआ तक आउब, लइ लेब। कै ठी बा? एक ही। चलो ठीक है, ठीक है, संझा तक। धइ देते, नपवा बाई में आए। हाँ, धइ दे। हाँ, लो, धइ दे। शेर है, अब लइ जाओ। हाँ, ठीक है। जात ही। जा, जा, ऐसे सबावत रहा जल्दी वाले तो हम तो सेम भाई, कितना जने जल्दी सीयब। भौजी बाटू हो, भौजी, बहरवा निकलबू? का बा छोटकऊ? बहुत लाली ओली लगाए यहाँ। देखा छोटकऊ, मजाक जिन करा करा, ये हमका सहूर नीक ना लागत। अच्छा। का भा, केस चल्या? ई जौन नंदिये तहार आई, घरे न जाए का? काहे, लिया जवैया है का तू? लिया जाए ना, हुआँ मैच खेली, हुआँ जाए पहुँच जाती, मुँह बाय लखत रहती। अरे का करी, हम इनसे तो बियाह गए बाटे, दिन भर इहे करत ही जब से उठत ही, और कुछ बोल दे ना तो बाबू हमरे गोड़ हाथ धोए के चढ़ लेत तो ही। यहीं रह, बैठाए रह, एक दिन महंग पड़ी सबका, तुहू का बबुआ का। जाए का करे के है, हमका जौन करे के है करत ही, आप झिलिए। आप ही एक आध दिन गेंदा लागे ना, आँखी कानी हो जाई, 1-2 रुपये चक्कर में। अरे कानी हो जाए चाहे बहिर हो जाए, हमसे नहीं मतलब है। का करी, एक जिभिये बहुत बड़ी है। तू ही सब ही। अरे जायदा इहे सहुरवा आटे, नाही ससुरवा में पोवत बाटी। अब हम कहि देब ना तो बुढ़उओ के लाग जाए मरचा। तो ठीक है, जात ही। जा, ये बतावे आए रहे हैं? हाँ, ये बतावे आए। चला ठीक करे। देखा, सुबेरे सुबेरे ही हमका भेज दे हैं, एहमे बे फरा उरा नाही आए। का ये फुलवा रखावे बिना हमका भेजे यहाँ ही? जय जने यहाँ घरे वालन सारन सब पगले यहाँ। सुबेरे सुबेरे दिमाग खराब कइ देइहैं और कोनो काम धाम के आहे नाही। देखा, एमे कुछ फरे नहीं आहे अभी। एमे का रखौबे करबे? जाई देखिए और कतौ। ए भैया। हाँ। सीन ना का आवे हमारे। नहीं, ऐसे उठा। से उठा, से उठा। दे। तैयार है। हम बहुत समय से आ गए ना। हाँ, लाओ पैसा निकाला। पैसवा ना लाई। ले देख लिया, पैसा नहीं ले आया तो देख के जा, पैसा लेके आऊ तो ले जाऊ, का करे क्या है? ए भैया। हाँ। एक बर्फी खा लेन का है, मैं कहूँ, मैं चार ठी रही हमरे भौजी के में। ओमे चार ठी रही, ओके बाई लंबी रही, एक छोट करवाए यहाँ, तो कहाँ आए ओमे चार ठी? तो बर्फी कम रहे? हाँ, बर्फी कम होई। बाई छोट हो तो बर्फी कम हो जात है। चला। और छोट करो तू और एक कम हो जात। चला ठीक बा, जौन बा वैसे सही ना, अच्छा सिया बा, मुना कौनो बात नहीं ना। अच्छा नहीं सिया बा। जात ही भैया। जा दिन, पैसा देते तो जा। पैसा ना लेके आई, जब भौजी हमरे कहिन बियाह कइके आउ तो दइ देब पैसा। बियाह कइके आउ दइ देब, तो हमारे बौनी नहीं भया है, सवेरे, सवेरे से लेके संझा होई के। हे भगवान, कौन दर्जी है, नीक सियत होता तो बौनी होबो करब, संझा होई के तबो नहीं बौनी भई। हाँ, तो अब क्यों होबे नहीं हुआ, तू ही ना आया संझा तक का। सही ना सीते, एका मतलब वैसे न अपने मुँहे बता देता है। सही का, कबो कबो ई धंधा अटे, कबो कबो सवेरे न ग्राहक आई जात हन, कबो कबो दिन भर नहीं होते। चला ठीक है फिर। हाँ। ठीक है, हम जात हैं। अरे पैसवा न देबू, गदेलक हमका फीस दे के, हम कहाँ देब बतावा? हे भगवान, पैसवा लेबे कि जीव लेबे, हमरा नहीं समझ में आवत है। तोका बार बार समझावत है, लागत दिमागो कम है तोहरी। दिमाग नहीं, दिमाग उमाग सब है, बताओ तो क्या? हम जाते ही जब भौजी नेवता कह के इन्हें दे देब, अब बोला जी भाई। कब देबू? जब भौजी नेवता कह के इन्हें ब्लाउजवा पहिर के जाइहैं तब है त ना। तो बिहान तो आई जइहैं। हाँ जी, हाँ, चला, बिहान सवेरे पहुँचा दे, बस। ना पहुँचौबू, तो हम मांगे आई जाब सवेरे। नाही मांगे जी, हमरे घरे अगर उधारी मनई आवत ही ना, तो हमरे बहुत बिगड़त हिन भौजी, बता देत ही। आया जी नहीं बहुत बिगड़ जइहैं तो हम ना जानी। हाँ, तो हम आपन पैसा मांगे आउब, जाना हुआँ जात, आवत ही कर्जा मांगे, बताओ दिया। हाँ, तो आया जी हम पहुँचा देब, ठीक है? पहुँचा दे, जात जा ही। जा पहुँचा दो, देखी तो है, ना पहुँचाबू तो हम आउब, तो हमें का करब ना आउब, फीस कहाँ देब हम फिर? बतावा ले, उनका पता ना रहत कि रच के लगाइन दे, हम बालिन ले। बतावा, हम लगाए लगाए त कोयर बाली। इनके रहे न रहे, हमका कौन मतलब, वही निकलत है। जब सब कमवा हमहिन के करे के बा, तो का करे, हियाँ हइये बाटी। चाची, हमार पैसवा कब देबू? पैसा? केस पैसा? बुआ उधार करे बाटिन, गुटखा खातिन हमरे दुकान से लाए लाए। अरे बुआ उधार करे है, तोहरा दुकान पहुँच गई? और का, 150 रुपया उधार करे, हमार पैसा अब दे द्या। देखा, हम उधारी उधारी केहू भर ना पाउब। तो नहीं बुलावा, नहीं दे। ओ नहीं ना भाई, बाबू गा हैं खेते, आवत होइहैं तो नहीं देइहैं, बैठा वहीं। उन कहत रही तुहिन मगाए हमसे गुटको। हम गुटखा खाबे नहीं करी, ये गुटखा खाए लागी। कब तक अइहैं बुआ? बुआ हमसे बताए थोड़ी जात हिन कब तक अइहैं, रेंगत होइहैं कतौ। अहिन तो तोरे घर के। अरे घर कहीं हमसे कौनो मतलब नहीं रहत। चला बैठा। हमार पैसो दे दे, हम चली जाई। चला भाई, अइहैं बाबू देइहैं, बतावत ही ना। ठीक है। अबे काम करत रहत, कामो इनके से देख मारा नहीं करे मिलत। ए भैया, लगौबे का कोई रोक बलबे? नाही, न लगौबे करब, न बलबे करब, कैसे अकेले बालत है? का करी, हमरे केहू पता ही ना रहत, अकेले करी सारा काम। सब कहाँ गए तो? सब बाबू खेते, संझा सुबेरे खेते रहत हिन बाबू। हाँ। मटर रखावत हिन, काजनी रखावत हिन कि का करत हिन, तब वो पपटा कट सब खुद उल्टावत है। हाँ, और एक जनी यहाँ लुलुआत रहत हिन हमरे नंदियो। तोरे दुअरवा को नहीं दिखाता है हमका। दुअरवा का कोयर बालत रहे हैं। हाँ, न नंदी तो दिखाती है, न बुढ़ऊ दिखाता है। कैसे चले हा? अरे, जौन उ ब्लाउजवा भेजे रहू नंदिया सियावे बिना, वह सियाई मांगे आ रहे हैं हम। कहे जाई लेत आई सियाई जा। केस ब्लाउज? हम कोनो ब्लाउज देहन ना रहे हैं। हमारे कौन ब्लाउज सियावे के लेके रही हो? तो के के लेके गए रही तोहार नंदिया सियावे? पता ना के के लेके रही हैं। ओको पता ही नहीं ना, का बताई अब हम। का कही? कहिन कि भौजी के आ। भौजी के अटे। हम खुदे आपे काम भरे के सिल लेई थी। अब कहिन सवेरे दे दे पैसा, सवेरे कब भवा, अबे तक देखा पैसा नहीं पहुँचाई। देखा भाई, हम केहू के उधारी न भर पाउब कर्जा। अब एक ही और कर्जी हमरे घरे आए हैं। अब हम कहे कि लड़कन को फीस दे के है, जाई पैसा ले आई, दे दे फीसिया। चला बैठा भाई, सब आवत है बुढ़ऊ। बुढ़ऊ तो हमरे खेते न रहत हिन। चला, अबही देइहैं सबका कर्जा नहीं। बिना पैसा ले जाब ना हम, बुलाए लावा बुढ़ऊ का। हाँ, जाते देखब। हाँ। अबही अइहैं। और आए, पहुँच जइहैं, एक से एक कर्जा मांगे। चली देखी। पता ना कब अइहैं इनके बुढ़ऊ। का बेटी? तू का करती है यहाँ आई के? पैसा मांगे आ रहे हैं, बुढ़ऊ अइहैं देइहैं। कथा का है? गुटखा लाए आ रही हमरे दुकनिया से, 150 रुपया उधार करे हैं। अच्छा, हमहू सिलाई मांगे आए ही, अबे केहू हबे ना, ना इनके घरे। ऐसे लागत है बहुत उधारे करती। हाँ, पतोहियो कहा दिया है कि बाबू अइहैं तो देइहैं, बाबू काजनी कहाँ कहाँ है, कितनी देर बैठा रहा भी। 2-3 घंटा से बैठे बैठे थक गए, पता ना कब अइहैं इनके बाबू। तू 2-3 घंटा से आए हैं? अब इनका उधार देबे न करब कबो। का करे देबू ऐसे मनई के उधार? हम तो अब वहीं उगबे भए अब। आ रही बिस्किट खरीदे, हम बिस्किटवा देबे ना भए है, लेकिन गुटखा उटखा लेते आए हैं। अबकी पैसा पाई जाब ना, हम इनके कबो सीयब न जिंदगी में। जिन सिया ऐसे मनई के। सीबो करा, चला घरे इनके तगादा करा, हाँ काज करा। पता नहीं कब मिले, कब ना मिले पैसा, कुछ पता ही नहीं है ससुर जी। मिले कि ना मिले पैसो, का बताई। अलुइया तो एकदम पाक गया है, बौलवा उलवा सब झुराई जात है। आज जाई घरा वाले कह दी सब एका आवे खोद ले। अलुइया दादा पाक जाती है तो है। हाँ बचैया, अलुइया अलुइया सब पाकिन जात गया है। और बतावे, सब बढ़िया बा? हाँ बढ़िया, के खोर लइए ना सुअर रोड दइहे आए के। अरे उहे तो हमहू सोचत है यार, एका खोर ओर लइए घर नहीं तो। बगली दू तीन जने खोर लइए हैं एकदम। के के हो? बगली जौन है विवेक हरे। हाँ, हाँ। वो नहीं सब पे। अलुइया खोर लइए न? हाँ, ओर डाइस एकदम। अरे हमहू खोदवा ली यार, घरा वाले कह के नहीं तो सब बेकार होइ गए यार। ठीक है, फिर तू चला आए, हम जो जाई घरा बताई दिए दई। तो खोदवाया कचलुआ खियाया, ठीक है? अरे तू टेंशन जिन ले। आ जा रही कचालू खावे के। अरे चाची, धरे हो तू, लउतू दे दे तू पैसवा, दुकान खोले का हमका देर होता है। पैसवा दे दे हमका सबे, कहाँ जाई हम सबे, वो उहे तो दादा अइहैं, दादा से ले लेइहैं। पैसवा रखे होगा तो दे दे हमका सबका। पैसवा का हम खोद के मुँहने बाटे? पैसवा होत हम दे देई। हमरे पैसा ना आया, सब बाबू हमरे मालिक। ले लू आपन पैसवा ना। अरे पैसा कौड़ी के मालिक बुढ़उआ यहाँ ना। बुढ़ऊ का आदमी कब आइए तोरे? जा बुढ़ऊ बोला के लिया आओ। वाह, आई गई। का बाटे? सिलैया दे आऊ तू। तोहार सबेर ना होबे आवत है। ए बुआ, हमार पैसवा कब देबू? तो तोहार सबका जीव पाते धरा बाटे, होई जात पहुँचा दी थी यहाँ बाटे, बिना मतलब अब के के ब्लाउजवा सियाऊ कहू, हमार कौन ब्लाउज लेके रहू? आ? हमरे त कोनो ब्लाउजे ना रहन। एक खिना हमरे बूढ़ा साड़ी दे रही नहीं किया। बूढ़ा दे रहन कि चोराइ के ले आए रहू? हमार 150 रुपया उधार कई डाले बाटू, अब आज दे द्या। आए भला ई 150 का खा लिही? गुटके खरीदत हिन डेली। इन खात हिन गुटका, पूछा इनसे। कहाँ गुटका खाई झगड़ा लगावत बाटू? बताए था तोहका मैच खेलत रहन, वैसे। हाँ, हाँ, एक ही आए रहने। वो उनके घरा का। पता ना केका केका खरीद के ले जाके देत रहत हिन। बतावत रहने, 1-2 रुपये पाई जात हिन चाटे के ना, ये जिभिया या। इतना ललचही ना, यही समझो बिट्टी बिट्टी कहत हिन, तब जाए ढेर देर चरौरी करवाई थी। हुआं से पैसा लेके आवत होइहैं तो ओका ना देत होइहैं, पैसा धर लेत हिन, उधार कर देत हिन। ए भैया, जा चला जा, अब हमरे ना दादा इहे बिगड़िहैं हमका। आज बिना पैसा ले ना जाबे हम सबे। बतावा ले, इनका कर्जा चले भरे। रोज हम यहाँ भाई मांगे आओ का अकाज करके? एक दिन अकाज करे, ये बाद लाइन के जा पाई। तू अउबा जी करे, जब हम पहुँचवा देब कहे तो दे देबे। कुछ नहीं तो तू देबू, तू ऐसे बहाना करत रहू बस, और कुछ नहीं। हियाँ घर घेर के बैठा बाटे बिना मतलब का। जब घर घेरवाए है तो बैठा है सब। वो बाबू आवत बाटे, चुप रह, चुप रह, बाबू आवत, हम पैसा मांग ले तो। का भाई, तुन्हन किए भीड़ लगाई है यार? आओ बैठे दादा, बैठे। का भीड़ लागी है बाबू? वाह, उधार कई के आए हैं, कुल कर्जा करे हैं, भरा। कर उधार करे, बताओ पहले ते। हम 150 रुपया उधार करे हैं दादा। कुछ ना है बाबू, जब ना नात बात आवत रहन, वह बिस्कुट लावे जात रहे, और कहाँ उधार के है? हमारी सिलाई। बाबू कब नतवा बतवा आए रहे? हाँ, नात बात तो कोनो नहीं यार, इन्हन पीछे कहाँ है? कहाँ ही आए? इन गुटखा खरीदत हिन हमरे दुकान से, बिस्किट ना खरीदतीन। यही बताओ हमका तई, ते गुटको खाए लागे? ए, का करे? तुहूँ बेच के गुटखा खाए लेइहैं बाबू, जौन सहूर बा इनका। इस तरह जिनका समझुक नहीं, मैच खेले वाले के लाई जाए खरीद के देइत है। बोले भी ना मरी जात बाटी। यही संसी हम इनका नहीं देखा था कि। अच्छा, तो हम चुप रहो, चुप रहो। बिट्टी, बताओ कितना है तोहार पैसा? हमार 150 रुपये दे दे, हमका लेट होता है दुकान खोले। रह के दे दे तुमका। बस ये इतना इनका बियाह कई के कहे यहाँ, फिर इनका कर्जा भरा। ले पकड़ ला पे, देखा ठीक है। हमार सिलाई दे दे, सिलाई ब्लाउज सिलाई है। रुक जा, पहले तू साग सब्जी मंगाओ तो ओकरे बिना नाही निकरत। काहे, कितना है बतावा? हमार 120 रुपये होत है। तोहरो 120 रुपये ला, जौन बचा है सब तुहिन धई ले यार। ठीक है। अब तो पूरे बरोबर है ना? हाँ, बरोबर है। अब ले ले, जा, जा अपने अपने अब घरे। इनके हम कबो सीयब ना, इनका सीबो करी और तगादो करे आई दुकान बंद अरे, तोका पैसवा मिले कि नहीं? मिला है, हम फिर जा तू अपने घरे। हाँ, जा। बतावा बाबू, इनका आदत खराब होई गे बा। बाबू देख ना रहा, दौड़ौता तीन चार दाई ना, फिर ना उतन खुदे मांगे। अरे देखत तो वही सुबेरे सुबेरे आई गेन घरे, नाटक करे यहाँ दीना उन्हन का। ले ले बाबू, ये नहीं रहा। जब बतावा तोरे सागे सब्जी के पैसा नहीं जुरत, इनका कर्जा भर देहा जल्दी पट से निकाल के। अरे जब खर्चा करे यहाँ कोनो काम होय तब के रही थी। तोहरा आदतिया खराब है। अरे हमार कौन आदत खराब है, जब कोनो काम होय तब दुकान से सामान उमान खरीद के लेके आए, वो बेचारी का करे अब? तू ज्यादा मटर रखावत, सब चिरई खतौल डावत ही। का रखावत है? अरे हमें जब फुलाने है, बस अबे फरे नहीं है ढंग से। तो ओका देखाबो कम करा था। इनका इहे सहूर आटे जौन ससुरे में ना पउवत बाटी। ए, का सबका ताना मारत या? का हम जिंदगी भर आप का तोरे घरे? काहे ना ताना मारी? काहे ना मारी? बतावा, ऐसे कर्जिया हमरे दुआरे पहुँचा रही है रोज? अरे ते अब चुप रह, चुप रह। बिट्टी, एक काम कर, ते चली जा अपने घरे। बाबू। ए ना जात हो, हम ही चली जाई। अरे ते यहीं रहो, चुप बैठी रहो पहले। बाबू, ढेर ढेर खाना बनवे पड़त है। अरे बतावा। का करबे, तोका हमेशा यहीं रहत नहीं है, एक दिन तोका घरे जाइन के है, शादी ब्याह करे है तो यहीं बैठी है, ना करा देते हैं गाँव भर में हमारे। चला ठीक है। नकिए नहीं है, कटाइए का? अरे या तो बा नहीं बतावत या, नकिया बतावत या। बड़ी इज्जतदारिन होती तो अपने घरे टिकी रहती। अरे देख बिट्टी, ते हमार बात मान, ते चली जा अपने घरे, हुआं ही रहो, ना तिन्हन हमार दिमाग खराब कर देंगे। और इहो चली जाए तो कहाँ से हमका रोटी बने के मिले खाए ए नहीं बनवे खियावे ना। रहा दे, रहा दे, तू जिन जा, हम जाते चली जा, फगुई का आऊ है तो इकट्ठे रहबे फिर। नहीं, आओ, त्योहार करो, चली जाओ। तुरंत हम नहीं कहते जिन रहू। अरे, एक आध दुइ दिन रहा। चला ठीक है, रहे दे बाबू। अब जब चली जाब ना, एक चाहिन कह रही है ना। हाँ बेटी, तो चली जा अपने घरे। चला, चला, चली जाओ। बिहान सबेरवा चली जाब। चला ठीक है। हाँ, अरे मनई धारा रहत, हमका कौनो दिक्कत ना है बा। नहीं बाबू, हम बिहान चली जाब। हाँ बेटी, तो चली जाए अपने घरे। ठीक है। और जा खनवा उनवा बनाई ले, सुबेरे सुबेरे भूख लाग जाए। बना है बाबू। ठीक है, चल परस आवत है हम।